भैया, बैठी पिलवा हमरे मारे घूमत रहा, बाले सूबेदरवा बहुत मारे सबका सार, मारे लातल घुसल बहुत मारे हैं। चला तो, कैसे मारे, कैसे रोके नहीं हिम्मत किया, देखी तो। बहुत मारे सार हमका, बहुत। ए काका, हाँ? इनका यार सूबेदार बहुत मारे हैं यार। सूबेदारवा? हाँ, बहुत मारे हमका भैया। तू तुरंत थाने जा, तुरंत थाने जा, कुड़वा तुरंत FIR करा। ओके दोनों बेटवन के नाम FIR करा। एक बार जौन इलाहाबाद में तैयारी करता है, तू पुलिस की तैयारी करता है, वो दोनों के नाम लिखाओ तुरंत जाइके। तो भैया, वो तो दोनों बेटवे ना रहे। अरे, यही तो पॉइंट है यार, तू ना समझते हैं। हाँ। तुरंत चाप दिया ही लागे। लेकिन भैया, हम तो एप्लीकेशन ना लिख पाए। अरे, तू जा, हुआँ हम साहब से बात कर लेबे। हाँ। तुरंत सिपाही यहाँ हमसे बात कराया। जा तू, जा, जा, भाग के जा, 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 भाग के जा। कहो काका। हाँ? सूबेदारवन के बेटौना काहे फंसावत है? यही तो पॉइंट आता है। हाँ। अरे, हम प्रधानी लड़ा रहे, सारे एक वोट